यार, चला आवत है। सबर रखा, निकलत रहे है। अरे यार, ना, मेरा छान छुआ। कौन छान? यह रहे वाली छान यार। कौन रहे वाली छान? तू तो मजाक करता है। कौन मजाक? छनिया, छनिया नहीं आती। कौन छनिया? रहे वाली छनिया यार। कौन रहे वाली छान? चल नहीं। अरे यार, हम ना जाबे। मैंने कहा बहुत काम करवा है, चल हमारे साथ उठवा दे। ना उठवाऊ बे। का है यार? हम आपन खूंटा गाड़त हई। हाँ, तो चला उठवा दे, चल। हम ना उठवाऊ, खूंटा गाड़त हई, ये बुला ले, तू ना अभी तक गड़ गया होत हमार खूंटा। ई का करता तू दू जने? तो ये कहा था, चला छान उठवा दे हमार। पहले तो ई बताओ, खुटवा गाड़े कि नहीं? नहीं। काहे ना गाड़े? यही बुला ली तो का करी? का तू काहे इनका बुलाया है? अरे, का ते चला तनी छान उठवा तो नहीं जाता है। तो छनिया, तो आपन काम कर ले, तू चला जाए। तू ओसी रटन झगड़ा करता है। हम कहाँ झगड़ा करते, नहीं आ गया झगड़ा करे। शिकार भी थे यार, कम दिमाग की मनई यहाँ तब हो। हम कौन कम दिमाग के? तू चुप रहा। तू चला, हम वहीं नहा धो के आओ, तो उठवा देता है छनिया। छनिया मार उठ जाए, क्या होगा? कब उठे? तू चुप रहा यार। इनके छोटी मोटी बात पे ध्यान न देवा करा यार, काका। चला तो का। तो जा पहले, तोका बाबू बुलावत है ना। ठीक है। अरे वो आया ना, खूंटा ऊंटा गाड़ा। ठीक है। अरे, गफार नहीं ना, गफार ना, गफार। का? गफार। का, कहाँ तक गए? गफार का रे। गफार। का काम है, बोल। अरे। चलते बा, छान उठवा देते यार। अरे सारे, लड़की देखे जाते तो का, तो छान उठवाऊ। कहाँ देखे लड़किया? काहे तोका बताई रे, हमका देखे के तोका सब सारी के। का बात है, जा सकते मको बड़ा था। का बारे जा, हमार नहीं काम पड़ता, जा। कहो काका, उ चली छनिया उठवा दी। माँ सवेरे में उठ के छनिया, अब का उठवा बा? सवेरे उठ गया? तब का बाबू जी ठल्ला उठवा बा? अरे यार काका, तू कैसे बोलता है? हमारा काम बाकी करोगे? ना करवाऊंगा। ना करवाओगे? तब का? जौन छनिया नहीं उठाए तो? हाँ। चला ठीक है काका, बहुत गद्दार है तू। तू गद्दार नहीं है। चल। दोनों भाई मिलकर हमको मारे के सोच रहे हैं। अरे यार, ऐसे ना कहा, चल। ऐसे कहा। अरे, एमा का झांकत है? एमा का झांकत, बताओ पहले। दादी? बुराई? बता पहले का देखत है? हम लोग बताओगे कि नहीं? नहीं। अरे यार, तिलवा नंबर चाहत रहा। तिलवा नंबर चाहत रहा? 5 रुपया दे, तुरंत बताओ। ना दे। दादी? अच्छा, देते, देते। हाँ, दे। ये का करता है यार? अब दे नंबर। का रहा देते हैं। चला ठीक है। ठीक है, बस अभी। चार स्टाइल में मार ली तई ना। अरे यार, फिर नंबर नंबर लेवे? ना दे। अभी कह रहे पैसे दे। पैसे दे। 5 रुपया उदे तो दे। अभी कह रहे मेरे पास अब 1 रुपया भैया है। हाँ? अब 1 रुपया भैया नहीं है हमारे पास। दे पैसवा तब दे नंबरवा। अरे यार, हमारे पास अब नहीं है यार। दादी घुराई? नहीं, नहीं। Oh no! पैसवा कहाँ गए यार? क्या है, ले, पकड़। दे नंबर। नंबर। एमा Instagram ID, Facebook ID, WhatsApp number, number और का कहत, इंस्टाग्राम, यूट्यूब आईडी, का कहत, सब चीज है, स्नैपचैट के आईडी, सब चीज है। अबे इतना नंबर कैसे पाए हैं? हाँ? अरे समझत नहीं है तू, यही तरह हम पैसा खूब कमाई थी। कैसे? 11हिया जने के नंबर ई वाला दई दीने, 12वहिया नंबर तू है। हाँ? 12वहिया नंबर तू है। इतनी बदतमीज लड़की है। अब मांगे हम दई दी। ना पैसे दे यार। ऐसे पर्चा हम लेके 50 की चली थी। तीन। अरे बाबा, पैसा दे। ना दे पैसा। नंबर चाहिए ना, नंबर ली ना। काम करे। ना पैसा को नंबर दे यार, नंबर। पैसा ऐसा ना ले, नंबर दे तो नहीं दे हमका। लेकिन पैसा ना दे। पैसा दे। नहीं, ले, ले।